भैया, भैया, लाख लाख धन्यवाद भैया। ससुर का नाती, इतनी मेहनत से पैसा मंगाए साले नहीं के, तू भिखारी की तरह धरना ले। आज नानी बिदइया देत रही तो ओकर तुहिन तो लेत रहा, हमका तो 1 रुपया मीठी गोली खरीद देत रहा बस। हाँ भाई, अरे यार मिल जाए यार, 50,000 का, 50,000 तोका दे दिए, 50 में चाही, 20 से चाही। अरे यार 50 ले ले भाई, साल 2 साल बाद लौटाया। हाँ, अरे यार, अरे यार, तोरे उन्हें दे रहे रिश्तेदारों को ना, 1 लाख दीन है, कबो मांगे ना आए के उनके दुआरे। तू ले ले 50,000, कबो तू ना मांगब यार, जब होए तब दे। रुका एक दिन, हाँ भाई, बात बता। No, no, no. का भो? मतलब आज चुप्पे चुप्पे हमार बात सुनता है? बात ना सुनता है भैया, हमका पैसा चाहिए यार। पैसा? उधार दे दे यार, ज्यादा ना, 30,000 रुपये दे दे बस। कौन काम पड़ गयो हो? अरे तो कहो पैसा को सुधार ना मांगते हो। असल में यार ना, हमरे मेहररुआ के यार तनिक तबीयत खराब ही है, वही में लागत है। हाँ तो तनिक खराब ही है, तनिक पैसा लेना, का करे ढेर लेता। अब यार देखा, बार बार मांगा यार, तब तोका खराब लागे यार। हैं? अब हम 4,000 ले चला गए, डॉक्टरी में गए, और डॉक्टर के जनता यहाँ कोनो मोल भाव रहत ना, जौन लिख के दे देन भाई, देख परत है। तो हम कहे भाई अगर 2-4 हजार मांगत है, फिर आओ तो भैया 2-4 हजार दे दे, तो वो भाई वो गुस्सा हो जाबे ना। तो यही बिना हम सोच रहे 30,000 इकट्ठे दे दे भाई, तो वापस कर देबे यार। चला ठीक है। हाँ, तो कैसे कैश देबे कि? कैश यहाँ थोड़ी ले घूमत है, यहाँ ये ट्रांजैक्शन हो सकत बस। हाँ, भैया तुरंत यार कह दे यार, बहुत जरूरी है भाई। ले यार तुरंत ले। यही स्कैनर पे डाल दे। अरे यार, सर्वर डाउन है, फेल है। देख लो, तोर सामने डालत रहे भाई। उ तो देखत ही यार, बैंकियो वाले की हम पता नहीं कौने टाइम पर सर्वर डाउन कर दे हैं यार। पैसा भाई यार बहुत जरूरी है। अरे यार, देत तो है भाई, बैंकिंग वाले की दिक्कत है, का करी बताओ? यार भैया चला, चला, हम साइकिल से बैठा के लिए चलते यार, निकाल के दे दे यार। मतलब साइकिल से चली यार घामे में? यार भाई यार, अब 30,000 देबे, हम 200-400 खर्चा कर देब, खाए पी ले और का बताई। पार्टी होए फिर? हाँ, ले ला भाई, लेकिन पैसा जरूरी है यार। चला ठीक है, लेकिन पहले पार्टी कर दे। यार, पैसवा देबे तबे करब कि यार, हमरे लगे हइये ना, ना एको, कैसे करब? अच्छा, चला ठीक है, चला। चला। यार भाई, तू जान ला, बहुत जान ला, एकदम जिगरी दोस्त हा हमारे तू। ए भैया, कुछ दे दे भैया, बहुत जोर भूख लागा भैया। घरे माई बाप भूखा हैं भैया। भिखारी है का? हाँ भैया। अरे तो यार भाई, कैश ना आया है, और उस कहाँ ऑनलाइन चाहिए, इतना कहाँ उतना दे दिए। हाँ भैया, ऑनलाइनो चलाई थे, ऑनलाइनो भीख मांगी थे। कहो। हाँ। तो हाँ, तो जौन आटे बैंक के सर्वर डाउन है, कैसे देबे? अरे तो यार, भौकालत मारे के है, बताए दे बाद में सर्वर डाउन है। नहीं, नहीं, मार ले। लेकिन देखा था आजकल के भिखारी लेके चलता है ड्राइव। ला भैया। ले डाल दे भाई, इतना डालत है कि इनके जान ले एक महीना पूरा खर्चा खुराकी चले। चला तोर के हम 10,000 डाल देते हैं। अरे भैया, तोसे बड़ा भैया के है यार ये दुनिया में। भगवान करे भैया तोहरे ऐसा करेजा सबके दे भैया। No, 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 no. 1542। भैया, भैया, लाख लाख धन्यवाद भैया। तोहरे जैसे मनई भैया कतहूँ न मिलिहे भैया। अब हमारे जान ला घर परिवार पूरा खुश रहे एकदम। कहो, तोहरे के हम तो यार, ई कैसे यार चला गबे? हमका तो कहे जौन ना बैंक सर्वर बिजी है। अबे यार, ये तो हमहू ना समझ पावत है। बैलेंसो ना रहन, कहाँ से 10,000 चला गा? ये जानता है, और 15-20 दिन हम सब ना अघाए खावे खूब गाओ थी भैया। जाती तोहरे खातिर भगवान से प्रार्थना करे कि भैया और बड़ा आदमी बने। अरे तू प्रार्थना कर बे यार, अफसोस में पड़ गया ही, 10,000 कहाँ से आए, कहाँ से गए यार। का बे? ई बता, तोरे पास पैसा ना रहन साले? ना रहन। तब तो साले हम अउ कानून बतावत रहे, जौन आटे सर्वर बिजी आए, त का बिजी आए? लाई गे भिखारी, 10,000 लाई गया, अउ डाल दे, एक महीना खा, बैठ के खा, ले खवावा अब, खवावा, अब सही अघाई जाबे, साले। लेकिन यार, हमरे ना समझ होता है कि पैसवा कैसे गवा यार, हमरे के बैलेंसो ना रहन, 500 रुपये बा बस। अरे तब हमका का पता कैसे गवा? अब ओका पता करा कहाँ से पैसा आए, कहाँ गवा, ई गा तो जानते है, आए कहाँ से? आवे तो मैसेजो तबे तक ना आए बा यार। अरे तो हमसे मैसेज से का मतलब है, हम चला दे 30,000 भाई। यार भैया पैसा नहीं ना यार। त साले, हाँ, एकदम निठल्ला साले नहीं के, अपना के ले कोई चला जाए, बेटा बा, तब का कहा, चला निकलवा दे दी। भौकाल मारत रहे, भौकाल चक्कर में 10,000 घुसुर के बताओ था। बढ़िया बा, तोहरे भौकाली का ऐसे घुसुरइन के चाही, 10 ना सीधा 1 लाख घुसुरी होत और अच्छा रहन। ससुर के नाती, लइ जाते हुआ दुकानी पे, तब भाई हमार मुँह तो जौना नेनुआ कराई देते हैं। बक। हाँ भैया, कब डाले भाई? अच्छा, पूरा 10,000। चलो ठीक है, अच्छी बात है भाई, कामो रहन हमका। का रे लौंडे, कहाँ घूमत आता है? कुछ ना बाबू, उन्हें मच्छर साथ रहे तो। अरे उन्हें काम नहीं है तो का? 10,000 रुपया तोरे खाता में डलवाए ही, ओका जाके निकाल ला, हमका दे द्या। हमरे खाता में? हाँ। हमरे खाता में तो आइन ना आया। मैं आ रहा 1 घंटा सारे भाई तो का, वो तो बात करता ही। अच्छा बाबू, तू ही डला रहा का? और का? बाबू, पैसा चुक गए। कैसे चुक गए रे? अरे अब चुक गए बाबू, का जरूरी है बताओ? अरे तो कैसे चुक गए बताओ पहले हमका तो। No, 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 no. असल में बाबू जानता है? हाँ। भौकाल मारे के चक्कर में ना, एक ही भिखारी जानत हो भीख मांगत रहन। हाँ। तो हमके हमरे खाता में 1 रुपया है ना। अच्छा। हम कहे तोका 10,000 देते हैं भिखारिया के। तो? अब हम स्कैन कर दिन, 10,000 डाल दिन, जैसे कोड डाले टुन्न से चला गए। ससुर का नाती, इतनी मेहनत से पैसा मंगाए साले नहीं के, तू भिखारी के दादा साले। का हो गया साले, पगला गया तक? अरे बाबू, काहे मारो? तारे पता है थोड़ी रहता है जरा होत क्या है? साले का दे देता है? अरे हम जानते रहे, मेरे खाता में कौन है, हम तो भौकाल के चक्कर में हम तो हाँ खतवा, हमारा खतवा का साले बांटा है? बाबू, पहले ना रहन पैसो ना, यही चक्कर में हमके भौकाले मार दी तनी कि भिखारी खुश हो जाए, बाद में बता देब सर्वर डाउन है। अच्छा, बढ़ाई गिनावत यहाँ तू। कौनो जतन तो मेहनत से आपन पैसा लाए को हम उघरवाए, मंगवाए हम, मांग जांच के। तब का करी अब डाल कहीं जहाँ से पैसा जाए, ओका लाज दे हमका तू। अरे भिखारी छोड़ दे, चला गवा, तो गोड़ और छुई के मैं भाग गवा, खुश हो। हाँ, तो का हेरा। ना धमाक कमा, धमाक लाज धराओ, बैंक में जमा कराओ। साले नहीं के मारे, जो भी आ रहे हैं। तो बताओ कि चाहिए ना कि हमका फोन करके बता दे होते कि भैया पैसा मंगवाओ होते तोरे खाता में। तो होता कहाँ मिल गए जो लड़का स्कैन कर दूँ कहूँ तू? ये गाँव ना मांगत रहन तो। तो का साले पैसा दे चाहिए 10-10 हजार रुपया? अरे बाबू, अब दे दिन जानत रहे कि खाता में ना, तू बार बार हमका मारत आ। अरे, भाग, भाग सारे, भाग अपने घर। ये ठिकाना नाम साले तो है। अबे यार, तनी ढंग से मारा करबे, गेंदा दिखाते ना, ना यार, मूड खराब कर देत जात है। एक तो हम इनके फील्डिंग कर ले, कहती लगा देत जात है। अब हेरी चली हम। कहो, ई का बा, बवासीर जोर पे है का? नहीं यार, बाबू बहुत मारे ने। बाबू पैसो भेजे रहन हमरे खतवा में भेजवाए रहन। कहो का पैसा रहन भिखारी के दे दे राजू तू। वो भिखारी को देखे का कतो? हाँ, जैसे हम ओकरे पीछे पीछे लाग ही ना। अरे, उ 10,000 पाए आ, उ हियाँ रुके ना, मिनटा उभे ना रुके। वह हेरा तई कौनो में पूरा कतो देखावे ना अब। ओ सो तू पैदर जात, डायरेक्ट यहीं सवारी बोला ली, सो खट से गया, इतना देव हमका लिया चला बस, समझत है कि नाहीं? अरे यार, भौकाल चक्कर में 10,000। अरे तो 10,000 गए तो गए यार, चला गेंदा हरवाओ, चला मैच खेला जाए यार। मैच ना खेलब भाई, बाबू बहुत मारे हैं यार। अरे तो मारे यार, का करी हम, जा हरदी तेल लगवाया। ये हेराना है गेंदवा का? यही हेराना यार, लेकिन ना सारन यार, हमका फील्डिंग में कहती लगवा देते हैं यार, मूड खराब कर देते हैं बार बार। हम इनका आवे पड़ा था ना, तो चप्पल पहने ना कुछ यार। चलो ठीक है यार, कि फेंका चलते तनी देर खेल ले, कोई जान पिरवा सही हुई जाए गोड़वा के। पीरा? अरे यार, पिराता है, मान ला दौड़ो गुड़ो कुछ सही हुई जाए। अरे तो खेल ला, हमका का, तोरे बाबू आ गए फिर धोई है। बाबू खाना बनैले, हाँ? हाँ, बने के धै दे, जाओ, भाग ले ससुर। आगे बात आई अबे, कहाँ पैसा मिला? नाहीं, उ भाग गो भिखरिये, गौनम ना मिला कतो हेरे। अब चली जाता है क्या? 10-10 हजार रुपया मंगा रहा, डाल दी फुकनिया साले तो कही हम। ए बाबू, होश में रहा। का होश में रही रे? हमारे दिन बता देते हैं। चल दे साले, भाई फालतू बात कर बे, हम जीता। ज्यादा ताव न दिखाओ, ठीक है ना? हमारा तू हिसाब कर दे बस। अरे ससुर नाती, कौन हिसाब करी हम तोहरे साथे? कौन हिसाब न करबे? बताओ ता। साले कमा खवाई, अबे हिसाबो करी हम तोहरे साथे? अब मारे दिन ना ठीक हो न जाएगा, हम हाथ उठा देब। पहले उठा हाथ। पहले हमार तू सुना, पहले हमार तू हिसाब कर दे। का सुनी तो है? पहले तू हमार हिसाब करा, अगर तोहार बढ़े, हमार बढ़े। साले एको रुपये धरे का बताए? हाँ, देहन आए, जब नान के रहे है, जित मामा के जात रहे तोरे सथवा, हाँ। 10, 20, 50, नानी बिदैया देत रही तो, ओकर तुहिन तो लेत रहा, हाँ? हमका तो 1 रुपया मीठी गोली खरीद देत रहा बस। अब बोला, ओकर जोड़ा मैं, आज 15 साल तक बिदाई पाए रहे, 5 साल से ना जाते ही हम। 15 साल के मैं जोड़ के हिसाब करा। अच्छा साले चूतिया बनाया तू तो। हाँ, तू हमका 10,000 रुपये में मारे है ना, तो हमरो हिसाब करा। अच्छा, निकल ले घरे से। घरे से ना निकला अब, आप कल्याण ना, अब हमारा हिसाब करा, घटे बढ़े तो हम तोहार देब लायक, चाहे जहाँ से। जा सारे, माफ है, चल, छोड़। माफ होप ना है, आप देखा, अब ज्यादा हमरे निकलत होए, कम से कम बीसन हजार रुपया भर होए। बात जिन करा, बता देते हैं, कौनो जतन से पैसा मंगा सारे, ता भिखारी का, ओकरे बाद आया पुराना हिसाब चुकता करवा हमसे तू। बाबू, गलती तो है यार। कौन गलती है हमारी? तू एको दाँव बताया होता ना, तो हम भौकाले न मारी। अरे चला जा, का जी बैंक भर दे, भौकाल मार के। कतौ अंते चला जा, गड़वारा वड़वारा भर दे। अरे भौकाली सही है, जनता है, हम पहले से एक घंटा मार, बात चल रही है। तो डाल दे फिर लाठी तोरे आज हम। No, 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 no. कमीना साले। खाना देते नहीं ना, लाठी डाल दे। लाठी से पेट भरे? इधर ही दवाइयाँ रहना डाल साले। ये पुराना हिसाब ले गए हमसे। हाँ, तो पैसो जिन मांगे हमसे, ठीक है ना? मुंह बंद कर ले, बता देते ही तो। मुंह बंद कर ले। हम बुलाए जाब के हमार बाप है, अगर बार बार मरबे तो। भूल जाबे, भाड़ में गया तू। जाते हम लौटिन के ना हो। जात यह नहीं, आँख देखाबे, जड़ी देब साले। खाना भरी है।